वह कुल जूता नाई, मोबाइल चुराए ले रही हमार। यही से 50,000 रुपया दइ दिए के परा है हमें। बहुत खुशी से नाई दिहन है इतना रुपया हम। अब यक्कौ थप्पड़ मारो भर ना बप्पा, का बताए देइत है, मैं ससुरार में खड़ा हूँ। अब हियाँ यक्कौ झापड़ बर्दाश्त नाई करब, पटक देब चाहे तरही रही का। साफ सुथरा बात सुन लियो हमार। हम तोहार इज्जत बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिहन है। जब कहूँ गलती से मोबाइलिया खोल ले होती वह कुल ना, तो दुइनो जने काड़ा जाइत ही। बियाह गवन बियाह रह जात, जानते हो कुछ है जाए नाई, हमरे ऊपर चढ़े बैठत है बिना मतलब का। हम एका कुल एक्कौ सुनब नाई बिगाड़ू, साफ सुथरा बताई देइत है। यस सार तू तौआन रहे बियाहे खरती कि 1 रुपया दहेज नाई ले पायन हम, यही जल्दबाजी के चक्कर मा फ्री मा हियाँ बियाह करे के परा तोहार। ऊपर से 50,000 रुपया के नुकसान बर्दाश्त करे लायक बात है नाई है। तनिका चिल्लाते हो ना बप्पा तो बहुत नीक रहा, तुहें तो बिल्कुल लाज लिहाज कौनो रही नाई गए है यार। ससुरारी में ठाड़ा है ना भाई, चार मनई सुनिहैं तो काव कहिहैं, कुछ समझ बूझ के बतुआओ। मेहररुआ पाई जाए दियो हमें, हम तुहें कमाए के दे दिया 50,000 यार, माफ कर दियो दादा। तोहरे तो भूसी हइये है 50,000 रुपया कमाए लायक, उहो मेहरारू मिले के बाद कमइहैं ससुर। बहुत जने कमाने, अब तू कमाबो हम देखब। चुप्पे ठाड़ रहो ना, ये बे मार के देहिया भर करिया कर दे, तोहार चीन्हे ना, ये का बताए देत है। अरे राम पदारथ, हुआँ बरतिया में सब लड़िका हेरत बाटे, विदाई के मुहूर्त निकरा चला जात बा, तू हियाँ का आए के बे अम्मर नाझे हो? अरे बलबो नाश भनई का। हाँ भैया बिगाड़ू, मने बियाहवा के पहलवा तो तू मेहररुआ बिना निकसा चला जात रहो, अब मेहरारू पाई गयो तो चल के विदाई कराओ प्रेम से, हियाँ कवन पंचायत छाँटे हो तू हो? का बताई दी कवन पंचायत छाँटे हैं, या नहीं पूछो बाप से हमरे। यहाँ अकेले में बुला के चार पाँच झापड़ हमें मारिन है। मने ससुरारी में केहू केहू के मारत है, इन्हें समझा के लेके चला जाना है, पता नहीं का कर डाला, का बताई देत है। ना, ना बिगाड़ू, कुछ करे धरे के जरूरत नाहीं है, तनिका शांति से खड़ा रहो, हम पूछित है का मसला है। कहो राम पदारथ, मने तोहार बुद्धि विवेक चराई चला गए है नाश भनई के। जैसे दुल्हा बना है आदमी, एकरे बाद तो वैसे वका उमिरिया भर मारा पीटा जाए के, काहे को वका बिना मतलब साइत सगुन कह दिहो तू आ जाए। झूठा ही थोड़ा मारे ने का सारे कहिया, जूता चोरवाई में 50,000 रुपया दया है। 50,000 मने कौनो छोट मोट रकम होत है काका? उखुड़ी बेच के धरे रहन, सार लई के बिलवा दी समय, तब का करी, पूजा करी कर सारे का, हैं? बताओ, हमें कमा धमा के एक चवन्नी नाई है, दहेज 1 रुपया हम लाए नाई पाएन, कुल खर्चे हुअत बा आज महीना भर से, और ऊपर से 50,000 रुपया हमार सारी पानी में डार दी, तब का करिए कर? कहो बिगाड़ू, 50,000 के रकम तू जूता चोरवाई में दे डारो, यतना बड़ा घोर फूंकन निकरो तू। साली खाली नाव खरती आधी घरवाली हुअत है भैया, वकरे चक्कर में इतनी बड़ी रकम तू बर्बाद कर दिहो। जैसे एक मेहरारू तो तू पाइन गए बाटे, दूसरी के चक्कर आजू से चलाए दिहो तू। हमें नाई करे रहा तुहें भैया। बताओ, इतने गाढ़े कमाई राम पदारथ के और तू ऐसा लुटाए दिहो, तो मेहमान तो बनता है चार छह झापड़। अरे कुछ हमरा सुन लेबो विधाता कि अपना धइ के हुले रहबो। वह कुल जूता के जगह ही मोबाइल चुराए ले रही हमार। और मोबाइल में ऐसा ऐसा आइटम रहा हमरे कि जब गलती से वो खुल जात तो बियाहवा होए के बदियो मेहरारू न मिलत हमें, मारा जाई तो अलगट्टे से। उहै कुल बचावे खातिर 50,000 रुपया कुर्बान कर दिया ना, ओका डराही जान लो, डराही भरन है। यही नाते हमें बख्शो, और हम आज ही गंगा गौरैया उठाए कसम खाए लेत है कि पहले इनके 50,000 रुपया कमाए के पूर करब, ओकरे बाद घरे लौटब। अब छोड़ दो भैया हमें। मने मोबाइलिया में जस कवन अगिया बैताल तू भरे रहो कि वका केहू देख लिया तब इतना बड़ा हिलकांड हो जात हो? यका तो पूछबे न करो काका, ऐसा जुग जमाना आइ गए बाय कि मोबाइल से खाली वह लड़का बच्चा नाई पैदा होते, बाकी सब कुछ होत है आज के जुग जमाना में। अगर ई बात रही बिगाड़ू भैया, तब तो तोहार मजबूरी रही, तब तो दियब जायज रहा। राम पदारथ यस है कि मामला यहीं तहबा कइ देहन लाभ है, ये पहाड़ कुछ कह नाई सकते हो। अब चलो शांतिपूर्वक लड़किनी विदा कराओ, घरे पहुँचाओ। करबै करब हो चिरौंजी भैया, जीव के जरे जवन मूड़े परी कुल करे परी हमें। जब यस नालायक औलाद सारे पैदा होइ जाए, तो ई कुल दिन देखे खत्ती महतारी बाप का तैयार रहे के परत है। हमें नाई अनुभव रहा, आज से वह होइ गए। अब यह सह राम पदारथ, ई शुभ साइत का समय होए। यह समय बहुत ज्यादा दुखित मन से काम न करो, नाहीं तो उमिरिया भर तुहैं झेले के पड़ी। बिगाड़ू भैया, अब बात जहाँ तहाँ छोड़ दियो, वैसे या पहाड़ चर्चा कीन जाए घरे, चल के लड़किन विदा कराओ फटाक से। अब तक चेहरा पर हँसी खुशी रहे तो ज्यादा ठीक लागी। अरे मोहना, का पूछे का, मेहरारू पाई गए है, वैसा ही गल के गोबर भय बाटे, तकलीफ तो राम पदारथ का है। अब ओखरी मूड़ परा है त मुसरे कमन गिनती करी बाबू। चलो भैया, चलो दादा।